चाची। का भैया? जात रहे, चला धान काटे खेते में। अरे धान जा जा काट लिया आवत जना, अब घरे बोला रहे हैं। चच्चा बोला रहे हैं, चाहे जे बोलावे, हम जाबो अब ना धान काटे, तू सब जा काटे। खानो बनाई, कुल अबे कामे करे, तब से धानो काटे के बुलावा आइ गया। खानो तो बनी गो कब्बे की ना, बटोर के चला। बर्तनवा के माजे? चच्चा ही मजिहीं? बता जिन का चाची भी खाना बनवत हईं, हम आइब ना। जाए यार, धान काट ले, आम कुल सुखान जाता है, इनमा कुल दवाई लगावे के बाटे। पता नहीं हंसिया ले जावत है ना भैया। का है चाचा? चाचा, क्या है धान काटे लेके? का थे नम ना है। अरे बर्तन माजे के बाटे, के माजे को? अबे नहीं आए ना? हाँ। तो बर्तन माजे जा, खाना ना बने बहन ने? खाना बने बहन, खाली बहाना कर। केवल बहाना कर? क्यों रे? खाए खाए एकदम समझ ना हो तो खाए घरे बैठ के खाइए केवल के। चल ठीक है, पूछे तो ना। चल। धान काटा, धान काटा, कैसो जीव ते छूटा। सब चला गन खेते में, पहले चली हम आपन चेहरा सही करी, एलोवेरा लगली, बस गरम गरम हो गए। दिन भर कामे धंधा, कामे धंधा। अब हम एलोवेरा पहले लगाई लेई, बच के एलोवेरा लगाई, हमार मुँह नरम नरम हो जाए। हाँ। केतना नीक बा, सब का से नरम हो जाए। धान काटे लेके? तो का करी? का हम अकेले अपने पेटे खाबे का? तो एलोवेरा लगावत है, तनके कोनो कामे आए का? अरे गोराई केतना केतना करिया हो जात कामे ना दे, समझू? तो हम घामे में ना जाब धान काटे। हम छोड़ दी तब? काहे छोड़ देबा? कहाँ से खियउबा? हम तुम्हें बैठा खियाऊ? आए तो घर के नाई करी। एलोवेरा लगाई ही, काम ना देखाता, एलोवेरा लगाई ही। कभो तो फेशियल करावे गया ना, जनबा का तो भला एलोवेरा लगाई ले। ठीक है ना, तू एलोवेरा लगावत रहा खूब दिन, जिंदगी भर, और खेते में धान सड़े दो ही। हमें जिन धमकावा का, हमें जिन धमकावत हा हो, जतन काट लिया वा कुल। बैठा, बैठबा का? बैठा। धनवा तलक काट ले। ई का शुरू कर दो? चला धनवा काट ले, समझू? कुछ समझ ना आवता है। ठीक बा, कुल धान खेते में सड़ जाए, घड़ाओ दिन तो हुआ। तोहर माई हरदम कहत हिन, "कलूटी पतोह पाइए, कलूटी पतोह पाइए।" अब जब गोरहू बिन दवाई करती, तब तू भी ना, तू सब बोलत तो नाई कहे कदो कलूटी तो है ना। ई नाई हम धान काटे ना जाब, ना घमौन हम जाब, तो और करिया ना हो जाबे, क्या है हम? करिया गोर काम ना दे। हम ना जानित, हम धान काटे ना जाबे, हम ई कुल हमें ना नीक लागत, हम ई कुल कबो करी नहीं है। अच्छा ठीक बा, तू करी, तू अपन गोराबो ना, गोरा, गोरा, बहुत देखे तू कैसे गोरा तो। कहो तू केस कुर्सी लगाई बैठ जा था, जा धान काटे। अरे राम रे, का करत हा हो? अरे तोहर बाबू ऊपर से टपक पर ही का धान काटे बिन का? तू गोरा अब देखत हूँ। आला अच्छा लगाई देता हमरा मुँह में। लगा नहीं तो मत उन्ना मरबो गरमो गोरा बुते। गोरा। आई जाके फेस वाश ले आवा हिमालय ता। धान कटबू तबे फेस वाश आवे। आई के पिए साबुन ले आवा। धान कटबू तबे कुछ लियाऊ। हम धान काटे ना जा। हम कुछ लियाऊ ना। काहे ना? हम धान काटे जाई, अच्छा नाहीं लागत। केहू घरे के पतोह धान काटत हिन का? नहीं, सब घर ना तो काटत हिन तब। खाई खाई मोटाई गया है इतना, अउ मेहरारू बे खिरिठिए से बजाई धान काटे। अरे जब कटबा, जब ऐसे ऐसे घुसुक घुसुक कटबा त मोटाई गया, पतरा जाबा। ई समझ जा, हाथ ना उठावत है, के तोहार सुनत ही बे, तू गोरा पहले। हथवा उठत नाहीं का तहार? अली अब त हीच दे त उठाई लगत। तू गोरा, गोरा। हम तो गोराबे करब, जैसे ना उठत हो त बतावा, हीच दे उठाई लगे ऐसे ऐसे। तो ऐसे ना बात मोहना अपने उजरका पैंट लगा दी तूने। उजरका पैंट कहाँ मिले हो, लगा ले, सही में बहुत नीक लागी था। खुदे गोरा जाबो। हाँ, और का, जहाँ चली फोकस तुम्हारी तरह के। अच्छा ठीक बा। उजरका पैंट वाली होता ना। तू अपन एका लगावत रहा। हाँ। हम उजरका पैंट लियावत है। ठीक बा, लियावा। रखे हा का? हम लियावत है। लिए रखे है? हाँ, हाँ। कहिए लिया है, वो बताया ना, पहले बताया तो हम लगाई तू अगर लगावत ना, उजरका पैंट जब लगा देब ना, हाँ। खूब उज्जर हो जाओ। अच्छा, सही में? लेकिन तब धान काटे चलबू ना? अरे, हमार राजा। तब धनवा काटे चलबू ना? तो उज्जर हो जाब, चलब तब जे देखे कहे, हाँ, हाँ, अरे, हाँ। उनकर मेहररुआ जाथिन बहुत नीक लागत हमारा है। वकील आई गयो, हम झूठे कब तक परेशान है। हाँ, हाँ, हाँ। अगर हम जानी हो अरे, तब उज्जर हो का? बाद धान काटू तो हम ओकर दवाई रखे रहे हैं। हाँ, जा लेके आवा, जा लेके आवा, चल। जा। इतना बढ़िया उजरका पेंट लियाई हन, बतौते ही ना रहे हन, हम लियाई है। लगाए ले उजरका पेंटवा और नीक लागब हम। क्यों रे?